नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बताओ, का हाल चाल है? ठीक है भाभी, और आपन सुनावो। हमरा बढ़िया है, सोचन है आवे का तोहरे किहाँ। हाँ, का करे, कौनो काम रहा का? नाही बहिनी, आए रहा भैया तोरे बम्बई से, त कहिन चलो घूमि आई बहिनू किहाँ, त हम कहेन चलो घूमि आओ और का। अच्छा, कहिया आया है? अरे, 2-3 दिन होइ गए आए। त वह कहेन चलो घूमि आओ, हमहू बहुत दिन होइ गए ना आई गए ना, त कहेन चलो घूमि आओ, त कहेन चलो घूमि आई, त वह आज आई थे सभे। ठीक है, ठीक है, आओ तब। ठीक है, आए बहिनी। ठीक भौजी, नमस्ते। ए रिंकिया, रिंकिया रे। का अम्मा? हे बहिनी, तोहर मामी आवत ही, मामा तोहरी आवत है, आज कहिन आवे कहिया। का करे ये सब आवत है, कौन काम है? ये तो सा और टहरा हुए मारा करत है दिन भर। रोक दो, कह दो ना आवे, चलिए झाड़ू लगाई, बहारी, पूरा घर दुआर सफाई, हे ना तो, और सब्जी भात बनो बाटे। अब कवन मेर रोक दी भौजी कि ना आवे। अबे कह दी तो कहे कि हमें आवे ना दिया चाहतीन घरा। कह दियो कि कहूँ जाइत है हम और का। अब हमें नाय कहा ठीक आत है, आवत ही तब आवे दियो। ये नाय तब आवत ही, यक्को तो कुछ लावत ना है कि कुछ लावत हुए जाए लागत ही तो बिदेवो ना दियत ही ना। पता नहीं का करे आवत ही, खाली टहरवा मारे आवत ही, नीक नीक खाए आवत ही। सब्जी भात बना है और कुछ बनाए ना बताए दी थे, हाँ। अच्छा ठीक है, जाओ हाथी। चलो खटियो कह दिया ना भैया, तो यहीं बैठ जाइए। लाओ रे झोरवा दे दे, जाई बजरिया चला जाई। जानत नाय है बप्पा, आज इनके भैया भौजी आवत हैं। क्या का भैया भौजी रे? अरे मामी मामा आवत हैं आज। का करे भाई सारा आवत हैं, कौनो गर्जिए होई तब भय आवत हैं। पता नहीं का के धधान है आवत हैं सभे। यक्को ठो कुछ लावत नाहीं कि फुटहा बतासा लावत हैं केहू जने। अब आवत हैं बता दीनी नीक नीक सामान बनाए रहो खवावे कहिया। हे सुनत हवो? हाँ, बोले हो, सुनित है। हे जानत नाहीं हो, आज हमार भैया भौजी आवत हैं, त तनिका उ ले आयो, गोलगप्पा ले आयो, और चाट मसाला ले आयो, और अमचूर ले आयो, और का कहा तू, और बड़की जो नलकिया आवत ही तले वाला, वह का ले आयो। का करबो, यह का सब का करबो? अरे बनाई खवाए ना तो कहीं इनके यहाँ कुछ हइये नाहीं है। तू जाती तो तुहे कतना बनाई खवावती न, जैसे जाती तैसे बोली जाती ना उठती ही, जब आवती तब भी उठती ही न। तू चुप रहा, तुसे नाहीं पूछन है हम। और तनिका खुदरा कराए लायो रुपयवा, ताकि भतीजवे हमारी आवे कहूँ तो दिए लिए काम लागे। ठीक है, ठीक है, जमन कुछ रखे होबे, जाब अब्बे बेच बिकिन के लेबे तोरे भैया भौजी खत्ती। और जल्दी चला आयो, ना तो हुआँ बैठा रह जाओ, जानो कि चला जाए तब भाई जाई हम, ना तो तहारी आदत बहुत है यही मेर के, जब केहू आ जाता तो तू बहुत ज्यादा काम करे लागत हो। हाँ, ना तो बप्पा आया पकड़े बैठा रहे हो नहीं सबका। ठीक है, ठीक है, जब अइहैं तब चला आइबे हम। अब उन्हें पकड़े बैठा न रहबे अपन काम धंधा छोड़ के हम। ठीक है, जल्दी कोशिश करो आवे का। रिंकिया, वा रिंकिया। आओ, आओ भौजी, आओ, बैठो भैया, आओ सभे। और भैया, हाल चाल ठीक रहत है? हाँ बहिनी, सब ठीक रहत है। उनके अंतर भैया जाते हैं तो हम घूमिए, नहीं तो कहाँ फिर आवे मिलत। अरे तब तो हइये है भाभी। मामी नमस्ते, मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, और हाल चाल ठीक रहत है? कत्ता बड़ी होइ गई रिंकिया, देखो ज्यादा दिन होइ गया नाई देखेन। और मामी का लाई हुआ खाए पिए वाला? मैं पगली है, मेरे कहा जात है केहू सामने? अरे हमार बच्चा रिंकी आवत रहन, एक्कौ दुकान नाई खुली रही, रस्तवन की खुली रही हुए। हम कहे रुक जा, छियना लइ ली, समोसा लइ ली, लड़कवे कुल अब्बड़ दौरी हैं। नास काटे एक मिला नाई खोले रहे, दुकनिया की खोले रहे हुए। अरे तब तो है, ये है, ऐसा होइ जात है। और दीदी का बनाया नाई, बहुत तेज भूख लागे, सुबेरवा चल दी है, नमकीन जात तो दीदी खिया खाबे। लाए हुई ना वैसे खाए लायक। का कही रिंकिया, बहुत बोलती, बहुत बड़ी होइ गई तहर बिटिया हो। जा रिंकी, पानी वानी लेके आओ मामा खती। हे अम्मा, बिस्कुटवा नाई है। अरे देखा वही रखा झबिया में, तो जा दुकानी पे से ले आओ, जाओ। गए ना, दुकानिया बंद है। बहुत मुरही ही हमार बिटिया रिंकिया। अरे कौनो बात ना दीदी, जीजा ना देखाई पड़ते कहाँ है। गए रहा बहिनी बजारी कहीं आवत होई है। ले आ बहिनी, भेलिया पनिया ले आवो। वह नानी खा चूटी चाटो लत्तियान बाटे भेलिया मइहाँ। चल जाओ तू, हम आइत है। तो मामा इतना दिन के बाद आ, तू कुछ लेके काहे ना आयो? बहुत नाई बोले लागियो रिंकी तू। कहा बहुत बोली था मामी, यक्को चक्कर आवती कुछ लई के ना आवती, हई कोनो आदत ना हुए तहार। खाली नी नी खा चली आवती हमरे खिया बस। जानती कि मम्मी हमार पागल बहू रही है, तब बनाई के दई दे है खा। भाई कइहाँ, वहाँ से निहार झुलौते चली आवत हिउ। जाए लागत हिउ तब्बो तो 1 रुपया बिदाई नहीं देती हौ। देख ले रिंकी, जिंदगी में तोहरे खियाँ लात वात धरब ना, हम बताए दीत है, हाँ। इनका देखा बित्ता भरे खइन कैसे जबान लड़ावत ही, चलो हो, हमें नहीं रहे खइन के खियाँ। का भवा दीदी? कुछ नहीं बहिनी, कुछ नहीं भवा। बतइबो करिहा कि कुछ खाए पिए ना मिले। चला भाभी, कुछ खाए पी लिया, बनाए ना, फुल्की बनाए ना, चाउमीन बनाए ना, टिकिया बनाए ना। हाँ, हाँ बहिनी, चलो खाई ले जाई बाटे बहिनी, में बम्बई बाटे ना पकड़ाई खाए। पाए लागी भौजी, पाए लागी भैया। खुश रहा भैया, खुश रहा। का हो, खेती किसानी इतना करत हौ, एक्को चाउर गोहूँ नाहीं पहुँचौत घरे के पहुँचावत हुआ। बाप रे बाप, अब तो महना मंत होइ जाई। का भैया, तुहिन सबका खत्ती बोई जोती थे का? अपने घरे खाब खर्चा चलावे भरे बोई जोती थे, दुनिया देख के ठेकेदारी लिखायन कि जेकरे घरे ना बोवा जोता जाए तेका पहुँचाई हम। अरे भैया, तू तो रिसियाई गए, हम तो मजाक करन हा। तो कुछ हम रिस के मारा नाई कहन, हम मजाक में कहन है। और जीजा, साग सब्जी नहीं बोया है, कुछ दे दियो, लिहा जाई। हाँ, हाँ, भौजी बोए काहे नाई है। अब चलो दे दिया, अब चलो इसे खेतवा घुमा के वैसे चलो तुम्हें कुल चीज दे दिया, तब जायो। नहीं, ऐसा उसी साग सब्जी ना बन, खाली आलू बोए रहन बस, और कुछ ना तैयार है। जाई था हो, खाना लेके हमार वहीं चली आई खेते में यहाँ। तुहू सभे जो मैं कहे लागत हो कि रिसियाइन जात हैं तुरंत आए। चलो भैया, खाई लियो सभे। या बहिनी, खाही उक दई दियो और पन्निया में बांध के धई दियो, घरहू लिहा जा पाए, ताकि तोरे भौजी का बनावे ना पड़े खानवा। ऐसे हम जाब, ऐसे ट्रेन पकड़ लेबे, तोहर भौजी घरे चली जइहैं। हाँ दीदी, चलो ठीक है, हियाँ तो खाई लियो पहले। ओ रिंकिया, आ बहिनी, तनी सा उमर के खाना पनिया। आई त है। चलो आओ सबे गोड़ हाथ धो। सुनत हो, इन दीदी के खटाई बहुत नीक नीक है। और कह दियो दीदी, तुहैं तैने खटावा तब तू ना लेके जाओ, हम्मे दे दियो। ठीक है, और कुछ चुकंदरवो कह दियो लिहा चले उनके खिया से नी। हाँ, जरूरत तो रहा, खूनो कमीवा तो रहता है, लेकिन का करी। चलो तब खाई लियो, ना तो कहूँ बस सरा जाई खाना तो नीको ना लागी। जाओ खाओ, बिदाई तो ना दे, तो कुछ लइके ना आउती हो, जाओ अब्बे खनवा नीक से खाबो, खूब मिर्चा भरे हन, खाबो करबो, लइके जाबो करबो अब्बे। ए ना तो आवत ही कबो बिदाई ना देके जाती नहीं, आवा हियाँ जहाँ जौन पावा हियाँ से नहीं उठाए लइके चली जात ही। जाए देव हाथिन के सबका तो कहा बताई वही लागे मन, जौन तू कला बघारे ही वतना, तू देख देख जौन हमरे भौजियन का जरा थी भैया भौजियन का यहाँ, तहारी अब्बे टंगरा फारी थे हम रुकी जाओ अब्बे तू। हाँ, तो कहियो का करे आवत है, जब कुछ लइके ना आवे करे, बिदाई न देख रखा, तो ना आवा करे। खाली खाए आवत हिन बस। खाए आवत हिन, तो जोन रहते सामान, तो घरे उठा लेके चली जात हिन। इतना मेहनत से बप्पा लेके आवत है, कहाँ उनका उठाई दे देती कुल? चलो ठीक है, अच्छा। बहुत हरे नखरा आवे लागे, तू बहुत ज्यादा बढ़ी गई हो आजकल। हाँ, तो समझा दे करो उन्हें सबका कि आवेगा तो कुछ लेके आवा करे, हाँ। इतना दिन के बाद आए हैं कमाई के, कुछ लेके ना आए हैं, ऊपर से उन्हें ले आए हैं। कही तो है जाए जो तो तहर अब्बे कचुआ में निकाली थे हम। जय जने है तो जने खाली तकबे साधे हो, अब्बे बताई थे।